देखी कुछ मालिक के काम वाम है कि नहीं है। चला देखिए, बाकी काम तो है ना, हम काल गा रहे। मालिक नमस्ते। मालिक नमस्ते। अरे आज कुछ काम वाम नान मालिक? वहाँ या खेत जा गोड़े का है। कहाँ? वहाँ ही। चलते दिखाए होते हैं मालिक। कितना लेट आया तू? अबे कै बजता है मालिक? 10 बजता है। 10 बज गया? हाँ। हमका लगा समैया मेरे मोबाइल गड़बड़ाई रही मालिक। अच्छा, चला। दिखाई थी वहीं गोड़े का है। चला। चला। ये का बनाए हैं मालिक हो? हाँ यार, का भाई, पूछी का मालिक? पूछा, पूछा, पूछा। मालिक? का? का भाई बनाए है? कटघरा। का होत है? भैंस लागत है में। भैंस लागत है? हाँ। चल, हम तो जानी मालकिन के लगावत है। ई का कहता है? कुछ नहीं मालिक, कुछ नहीं कहे। कुछ तो कहा था। नहीं, कुछ ना कहे मालिक। जा चुपचाप काम करा। चला मालिक। हम दोनों मिली आज हमरे मलकिनिया कैसे कहेन, पीठ पे सारेन और न कुछ कहत हों। लाओ अपने दोस्त के फोन लगाई, उन्हें गाँव खाई हुआ। हेलो। हेलो। हाँ भैया, का करता हो यार? तुम 5 मिनट हमारे घर चला होते यार। का बा भैया, कोनो बात यह का? हाँ, तुम जरूरी काम है, आ जाए, ठीक रहत। ठीक है भैया, 5 मिनट रुका, आवत है। हाँ, आवा। तक का यार, हमार दोस्त हो ना आइस, चार दिन देर इंतजार कर लेते हैं। हाँ भैया। और भैया जयराम, का हाल है? ठीक है भैया। चला ठीक है, बैठा। और बतावा घरे का हाल चाल? सब एकदम चक्की चक्का। और भौजी का हाल है? ठीक है यार, तुमसे यार, हम दोनों कमवा और करे ना। हाँ? उन्हें यार कुछ गड़बड़ लागत है। अरे भैया, तू हमरे मन के बात छीन ले भैया। का भा? भैया, तू जात रहा बाजार ना। हाँ। ये जात रहे जो तोरे के दोनों कमवा करे वाले हैं भैया। हाँ। तू बाजार चला जात रहे, टिकिया चाउमीन चापे जात रही तोहरे मलकिन भैया। अरे यार, जनते ना रे। इतने ना भैया, इतने ना भैया, तू जौने दिन घर है ससुरारी तोरे बूढ़ा बीमार रही ही, हाँ। ये घरे अकेली रही ही, हाँ। जौन की गोर गोर लौंडवा बाटे, हाँ, हाँ, हाँ। ओका किस उस देत इनका हम देखे भैया। अरे यार, आज चल दिन का भाई, आज इनका खाल दे ली थी। जानते हो दोस्त, इतने नहीं और कुछ भवा हा। का? ये भवा हा कि जानते हो तो कहत रही तोरे औरत कि मतलब हमारे माई बाप कान कहाँ लाइक बियाह दिन हमार करम फूट रहा, करिया कलुटवा से हमार बियाह कराए दे हैं यहाँ। अच्छा। हाँ मालिक। आज उनका उठा उठा पटक चाहे जोन हुए। ठीक है मालिक। चला उनसे चिन्हवा दे कौन आ तो। नहीं भैया, हमरे गाँव के मैटर आटे, हम चिन्हवा ना जाब, तोका बताए दे, गोर गोर बाटे। चाहे दुरियन से दिखा दे यार। हमरे हुआँ घरे तबीयत हमरे अम्मा खराब है, हम चलते ही, फिर ओकर बाद मिलब, तू बताए दे गोरको आया, समझ जाए। गोरको आया हुआ ना? हाँ, वो बस चला, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। यार हम भैया चला फिर, ठीक है? अच्छा, ठीक। और सब ठीक है ना? ये दोनों मिल पहले हियाँ आओ। का बा मालिक? हियाँ आओ। वैसे आई, कुदरिया लेत आई। उधर ही रख के आओ तू। का बा मालिक? गलती ये करें, चापा हम जाते हैं। अरे का सुनत है? का मालिक? पता लगा तू हमरे मेहरारू लिया जाता घुमावे। नहीं मालिक। चाउमीनो खवावत है। नहीं मालिक। हैं? नहीं मालिक। बताओ, का का करती? हम कुछ ना करे। अच्छा? हम कुछ ना करे मालिक। अच्छा, तो अभी का करे या का हो? कुछ ना करे मालिक हम। अच्छा? कुछ ना करे। बताओ तो ना है। अरे मालिक, हम कुछ ना करे, मालकिन एक दिन फोन करे रही हमरे लगे। अच्छा? बस। फोन करती? अरे मालिक सुना, फोन ना करे रही। तो? ये जो ना चुम्मा ले हैं यहाँ। अरे दादा रे दादा। कहो, ये करे, पहले दूर भाग। हाँ मालिक। भाग जल्दी से। मालिक। भाग।